मसाला ले लो, हरदी ले लो, धनिया ले लो, कच्ची घानी, पक्की घानी का तेल ले लो। का बेचत है भैया? भैया, मसाला बेचत है। अच्छा, चला, चला, हमरे घरवा चला, देखा, हमरे भैया का जानी लेबै करें, चला। लेही? हाँ, चला, चला, चला। चला भाई, चला। कहाँ है तोहरे भैया, भैया? या घरवा, या। अच्छा, ये घरवा है का भैया? ये पहुँच गया, ये मेरे भैया। अच्छा, नहीं है इनका? हाँ, हमारे भैया ही हैं। अच्छा। भैया। हाँ। इनका लिया ही आइए। ई कौने सारे चोर चमार लिया आई है? के बे? मसाला बेचे वाले हैं भैया। भैया, मसाला बेची थी। मसाला? हाँ। का का बेचत है? हरदी, धनिया, तेज पत्ता, हाँ। लवांग, मुरेठी, हाँ। कच्ची घानी, पक्की घानी के तेल, सब। कहूँ बे, चुप रहो यार, बहुत बतिया हुए। अबे ऐसे सारे आजकल चोर चमार टहरत हैं, दिन में मसाला, धनिया, कपड़ा, सेंदूर, रंगना बेच के गल्ली गल्ली देख लेथिन, त ओकरे बाद समझ लेथिन कौनो घर में चोरी करे ले आई बा, ओही में करत हिन। दिन में बेचिए मसाला, धनिया, आ हरदी, कच्ची घानी के तेल, पक्की घानी के तेल, आ रात के घरे के सारा माल देही पेल। अरे यार भैया। ऐसा नहीं लागत है ये। ऐसे काहे कहत है भाई? और जैसे कबहू ना दिखाने बे, आज पहली दाईं है तो दिखा दे कहाँ घर बा। अरे अगले गाँव में भाई साहब बेचे रहे जौन है अब केरी। अरे अगला गाँव गोली मार, तो घर कहाँ बा? घर हमार। हाँ भैया, इनका घर पहले पूछा जाए। अच्छा, पहले तो अपना आधार कार्ड दिखाओ। आधार कार्ड अपन दिखावा, ओकर अरे यार भैया, आधार कार्ड लेके थोड़ो चली थी, जौन है मसाला बेचे आई। राशन कार्ड दिखाओ। कि हियाँ बैंक में आई आई। राशन कार्ड दिखाओ। अरे तू का राशन कार्ड का अधिकारी है का? राशन कार्ड हियाँ हम गल्ला ले थोड़ो आई है भाई साहब, मसाला बेचे आई। पैन कार्ड दिखाओ, पैन कार्ड। भैया, हमरे पास कार्ड कौनो नहीं ने यार। देखे सर, चोर समझ लिया, लाठी लिया, लिया लाठी। अरे यार भैया। ले आओ, ले आओ भैया, चोर है यार। अरे यार भाई साहब, छोड़ा जाए तो भाई साहब, हम अब ना आओ भाई साहब। हाँ? अब ना आओ। अब ना उबे। जल्दी, जल्दी, जल्दी भाग। नहीं भाई भाग नहीं। छोड़, छोड़। अब दोबारा गाँव में भाग, दौड़, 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 भाग, भाग।